जय राम। जय राम साढ़ू भाई, और का हाल? बहुत बढ़िया है। कुर्सी ले आ रे टिंकुआ, कुर्सी लाओ। और का हाल है? और सब बढ़िया, अपने बताओ। बढ़िया है, फोन पकड़ नाई किहो से चला चक्कर। तब फोन करे क कौन जरूरत है तोहरे लगे आवे के लिए? तब। बैठो। गोड़ पकड़ ले सारे, मौसिया तोर हुआँ। हरामी ससुर, अकिल नाई हुए के रे सारे के। 14 बजे ऐसे खड़ा हो, वहाँ खड़ा हो बे। तो का भाई? काहे डांटत हो लड़के हो यार? आज से उतिरा अगर ना सिखइबे, आगे चल के ऐसे रहिहैं कि दूसर में रह जइहैं। नहीं, नहीं, सही है, संस्कार देब जरूरी है तब लड़का का। पढ़त लिखत हैं। हाँ, और कहो हाल चाल? और बढ़िया है। कहाँ रहे हो? अके साढ़ू यहाँ गए ना, पहले लौटा आई थे। अच्छा, अच्छा। जाई मिल ली। कुछ ठाने वाने हो का? कुछ नहीं ठाने। अरे, एक ठो प्लान चालू किया है ना। कौन प्लान? है ऐसे एक प्लान ना। हाँ। कहो तो बताई। अब बताओ भाई, जौन प्लान तोहरे मन मा होए। प्लान ई है कि एक ठो हम जौन है बिजनेस चालू करें ना। हाँ। अगर केहू हमें पैसा दियत है तो 15 दिन में हम डबल कइ दीत है, चाहे 15 दिन में डबल? हाँ, अगर तू 1000 देबो, 15 दिन बाद हमसे आओ जुड़ते 2000 लेके जाओ। हाँ। फट से। 1 लाख देबो, 2 लाख लेके जाओ, 1 करोड़ दे देबो, 2 करोड़ देबो, 15 दिन में सिर्फ। तो कहाँ देबो हो? हमारा अलग से एक ठो बिजनेस चलत है, कुल पैसा वही में लगाई दीत है। अच्छा। और वहीं से हमारी इनकम हो जात है, तोरे सबका दुगुना दे दीत है, और जौन फाजिल बचत है अपने जेबी में धइ लीत है। तब तो रिश्तेदार में हम तुही ठोस रहबो भाई। अरे अब वो जुगाड़ लाग गए, ये मिला बम्बई के रहा, वो जुगाड़ लगवा दीस। और हमें का धरे हो? वो है कुल धरे हन, जो कुल लिखा पढ़ी वाला सिस्टम है, जैसे कि अब करा चाहे तो जुड़ते कही दिया भाई। और मिठाई उठाई ना लाओ लड़का खाते? मिठइया तो भुलाई गए। अच्छा भाई चलो ले दीत है, जाए लागब तो पैसवा दे दियब ना। वो ठीक है, वो ठीक है। तो हम तो गरीब मनई, हम कहाँ पैसा पाई, डबल कौन मेर कराई भाई? जैसे तोरे हित नात रिश्तेदार मा और कहूँ हित व्यवहारी तो हैं। मजबूत आदमी हुए तो बताओ। अब पैसा थोड़े थोड़े इकट्ठा करी थे घर बनवावे के, देखो। हाँ, हाँ। फुसवे है। वह कोठरी कोनो मेर कॉलोनी बना है। तो धरे हो? का हो? धरे हो तो डबल करवा लियो ना। ना, अब ना कराइब हो डबल सबल। अच्छा चलो हटाओ, तो केउ है तोहरे पहचान मा? हाँ, पहचान मा तो बहुत मनई है। उनके लोग के कराई दी। तो चलो करवाए दो, तो यही कहती आए न, वाह के साढ़ू के कम से कम 20 जन के करवाए दी। हाँ। हाँ, वही 15 दिन के बाद डबल डबल हो जाई। तो चलो कराई दी, पहले उनके लोग का डबल हुए, तो हमरो कह दिहो। ठीक है, और का? चलो। चलो तब। चलो। यहीं रहो घरे ना भैया, ठीक है। आई तब घुमाए। हाँ। आओ। रोको, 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 साढ़ू भाई, रोको यहीं। कहाँ यहीं? बस, बस, बस। जोखन भैया, जय राम। जय राम, जय राम। और का हाल है? बहुत बढ़िया। कहाँ? बस ऐसे चला आए। बैठो। और ठीक ठाक है? और सब बढ़िया है, अपने बताओ। ठीक है। तो कैसे यार? ऐसे चला आए। सदिया कै रोज बचा हो? सदिया तो भाई एक महीना है। अच्छा, अच्छा। तो साढ़ू हमरे हुए। साढ़ू? हाँ। नमस्ते भैया। नमस्ते। तो ये वो कोनो काम शुरू किहिन ही। कवन काम शुरू किहिन? पैसा डबल करत है। पैसा डबल करत है? हाँ भैया, जैसे 1000 दियो, हाँ, तो 2000 कह दे हैं, 10,000 दियो तो 20,000 कह दे हैं, हाँ। 50,000 दियो 1 लाख कह दे हैं, 1 लाख दियो तो 2 लाख कह दे हैं। सही में? तो हम कहें जैसे हाँ भैया, ना तो तनको कसर ना है, जाओ पूछ लियो हमरे वैसे ही। अरे बहुत जन के कर्यान, एक जने तो 50 लाख दिया रे, बहुत जबर आदमी रे। हाँ। 1 करोड़ दिया। बड़ी फायदा है दोस्तवा। यार अगले महीनों हमार सदियो है, एक महीना बचा है सदिया खरती। तब आखिर तो बहुत बढ़िया बात है हो, एक महीना बाकी है, 15 दिन में डबल हो जाए। दुई बाजी करा सकत हो बिचौम डबल तो। हाँ। सही में? तब आओ, एक बाजी अब करा लियो। कै दिन में डबल हुआ था? 15 दिन में भाई। 15 दिन में? तब। हाँ। तो ठीक है यार। अरे बहुत बढ़िया है, खास रहे हो तब्बे तो लाइन तोहरे लगा पहले। भाई एक मिला है ना, 4 महीना से निकरबे नाई की, जैसे 15 दिन होते कहा था हमार फिर से कह दियो। तो ढेर हो गए। बहुत है, 25,000 लगाई दहा। अब तू सोचो 4 महीने में कितना हो जाए? बहुत रुपया हो 50, 1 लाख, फिर 2 लाख, अब 4 पा पहुंचत है। तो काव काव लागत है ओका खरती? कुछो ना, रुपया दियो, कुछ ना, रुपया दियो, नमवा लिख ली। और ओकरे बाद आज से जान लो चालू हो गया, 15 दिन बाद आओ, कैश लेके चलाओ, चाहे तो लिख लियो नमवा हमार। करवाइबो? हाँ, कह दियो भैया। तब लाओ, कह। लेकिन धोखा ना होए भाई, अगले महीने में हमार शादी है। अरे धोखा कैसे होए यार, इन्हीं साढ़ू होए, पूछो। हम हन नहीं। हाँ बिगाड़ू, तोहरे भरोसे कराई थे का जाने रहो। बिल्कुल निशा खाते रहो, काहे चिंता करत हो भाई? हाँ। खास मनई हो, मने हम खास में मेर गड़बड़ हो दिया। हाँ, ये अंदर बोए के नहीं चाहिए, का जाने रहा हूँ। देखो, पूरा भरा है, इतना तो सिर्फ नोटे वाले है, देखो। हाँ, ये तो है, वो तो देखे ना। अरे, बहुत पैसा कमाई है यार। सर यार, ये पढ़ लियो। और कै रुपए कराइबो? 50,000 के। हाँ। और ना धरे हो, और डबल हो जाए। ना धरे हैं, 90 काम है ना। अच्छा। हाँ। का नमवा है? जोखन। सर यार, ये लिखो साढ़ू भाई। जोखन। 50,000 के ना? हाँ, 50,000। तो आज जौन है 17 तारीख है। हाँ। अब एकरे 15 दिन बाद ही आयो, वहीं चला आयो। ब्रांचवा पे ही, हाँ? हाँ, तुरकन जुअत ना, एक ठो चौराहा है। तो ये 17, 15, 32 तारीख के जाए। अरे, 32 तारीख कहाँ से होता है हो? 2 तारीख होई। अच्छा, 2 तारीख के। हाँ। 2 के आयो भैया। अरे, तनी अनपढ़ है, जनते हो इन्हें। तो 2 के इनका 1 लाख रुपया पैड हो जाए, चाहे कैश ले लिए और चाहे फोन मिलाए दें तो ट्रांसफर कर दिए, चाहे पलट दिए। सही। तो दियो पैसा, और कुछ लिखवाओ? कुछ नहीं लिखे, कहो ही पैसा दिए, बताओ। और कुछ नहीं लगी? कुछ बस, नहीं। बस कुछ नहीं। ये आपस के बात है, कहूँ ले आई पैसा घर में। ले आओ, ले आओ, ले आओ। और क्यों हुई? है वहीं व्यवहारी में क्यों? अरे, चार छह व्यवहारी हैं गाँव में, खास खास हैं। तो चलो सबके करवाई। और खासे खास का करवाई। हाँ, खासे करवाओ। वो का करे कराई? पैसा है जे जानो नहीं, मुड़े मुते लगी है। हाँ, सही बात। हाँ। नहीं, पटीदार के अपने न करवाओ। बिल्कुल न, कतई किनारे नहीं जाब, सारे मुहर्रम न जाब हम। 40,000 है। अच्छा। हेलो, 10 ही। 10। 50। वो का बचा ली? अरे, दिए है एक जन का अब्बे। अच्छा, अच्छा। हाँ। अरे, दिए है ना, वो बियाह है अगले महीने तक, सबका दिए के परी एडवांस है। अरे, वो तो दिए ही परी भाई। हाँ। नाचत बनाए हो? नाच बनाए रहे, लेकिन देखो वही। तो रंपत हरामी का बनाए लियो? अरे, बहुत हरामी है यार, वो का नाई बनाए। तब अब कहाँ चला जाए? चलो। इनके तो होइगे भैया। बिगाड़ू, लेकिन देखो भैया, धोखा ना हुआ यार। अरे, तू बेफिकर रहो भाई, हाँ। काहे चिंता अरे यार, कह दियो, इतना परेशान है तो इनके 10 दिन पर डबल कर दी थो, मैं कौन बड़ी बात है? कौन हो जाए दसों में? अब जैसे खास आदमी तहार हुए, डरा नहीं, तो 10 दिन पर ले ले हैं। 10 दिन कर लियो। वो में हमारे कुछ घाटा है ना भैया, ये पैसा जो लेना जाई था, या कहाँ हम एक तो बिजनेस में लगाई था, और जब वहीं से आई थे, वो बिजनेस में कमाई थे हम, तो बहुत गुना ना मुनाफा हो जाता है। हाँ। तो दुगुना तोहरे सबका दे दी था और रख ली। तो चलो भाई, चिरौजी हैं, हाँ। उनका कह लियो। अच्छा। और एक मनई और है, हाँ। वो करवाए दी। चलो। हाँ, दो तीन चार जन के करवाए दी। करवा दो, करवा दो। तो भैया जाए थे। हाँ। जय राम। जय राम। जय राम भैया। जय राम। पैसवा धरे हो? हाँ, धरे हैं। और केहू के करवाए कोई तो बताओ अपने रिश्तेदारी वाले। बताइबे, बताइबे। नंबरवा बताइ दियो आपन। नंबरवा बिगाड़ू आपन दे दियो, चाहे जब संपर्क। ले लो, हमरा ले लो। बताओ। 9838641632। चलो। रोको साढ़ू भाई, रोको, रोको, रोको। यह का कर रुकवाए दो भैया? यह घरा तो हुए चिरौजी के। यह घरा हुआ? हाँ। हो चिरौजी भैया। हाँ भैया बिगाड़ू। घर में का करत हो? अरे, यह मशीन खराब रहा भैया, तो है देखा रहना। और का हाल है? बढ़िया है। कैसे? ऐसे चलाएन, तुहिस काम रहा। देखो गिरे ना। कौन काम रहा भैया? तो ई मशीनिया का है, बगत का है? हाँ यार, खराब हो गया। तो बनवा लियो। अब बनवाई थे भैया। ये भैया के हुए? साढ़ू हुए हमारे। साढ़ू, आओ साढ़ू भाई, का हाल? ठीक है। तो ना हुए, नवा ले आओ, का करे परेशान हो? अरे गरीब मनई हन यार, कहाँ ले आई दूसर बाबू? हाँ। औरत के तोहरे डिलीवरी और हाथ सुना रहा। हाँ का यार। पार भई नहीं? हाँ, वही कहा। तो और ठीक है? हाँ, सब ठीक है। आए ना यह काम में। बताओ भैया। कि ये हमार साढ़ू हुए। हाँ। और कौनो बिजनेस चालू किहिन ही। अब अनपढ़ मनई हम तो जानित ना है भाई। पैसा डबल कर दिया था 15 दिन में। डबल कर दिया था? हाँ। ये कैसे हो? पूछो। जैसे तू 1000 देबो तो 15 दिन में 2000 दे दिया, 10,000 देबो तो 20 दिए, 1 लाख देबो तो 2 लाख 2 लाख। ऐसे ऐसे डबल कर सकत हो तू। यार कहूँ डबल डायरेक्ट। हाँ, डबल, 30 के 60, 50 के 100। अच्छा। यही मेर के, हाँ। यार बहुत बढ़िया प्लान लेके आओ यार। तब खास बनाए रहे हो। और कम से कम 10,000 से शुरू है। लागत है गरीबी हमार दूर करा देबो। अरे भगवान करे दूर हो जाए तो और बढ़िया है भाई। कितना तक व्यवस्था होई तोहरे? अब देखी घर में भैया, देख ली तनी भर। अच्छा। डिलीवरी वाला पैसा तो इकट्ठा किहे होबो ना? हाँ, 25-30 हजार तो धरे हैं। डबल कराए लियो, चट दे। वह डिलीवरी निपट जाई। दूसर बात जौन है, बरही छठी निबुक जाई कायदे। हम बताई जस करे हो। 25,000 है। हम बताई जस करे, जैसे 25 है, 50 जब होइ जाई तो 25 हमसे ले लिहे, 25 छोड़ देहे, फिर 50 होइ जाई। नहीं, छोड़ा वाला काम नहीं ठीक रही। हाँ। जौन होए, जौन फाइनल दे दियो। फाइनल दे दी ना। हाँ। सब परा रही तो डबल हुआ करी, वही खर्चा बर्चा चला करी इनका, मूलधना वही रही। अब बरही छठी न होई। तब तक भरे में यहाँ, अच्छा, हाँ यार। पैंच ना पेलो भाई, साढ़ू। चलो, जस का सोचो? ठीक है, और का, तब ले आई पैसा? ले आओ, देखो, हुए तो ले आओ। ये कवन मेर घर बनवाए हो? ई कुल मशीन वशीन लाग है अंदरवा। गरीबता तो कबो देखे हो नहीं जीवन में तू। हमसे ज्यादा के देखा? देखे हो, बड़ा सरियारी खाओ। हमरे लोग से पूछो गरीब का का हाल होत है गरीब का। हमरा ऐसे माने मोला। अब वही मशीन, वही में लड़के बच्चे, सब वही में कटत है। अच्छा, अच्छा। तब। लाओ तो है। हेलो भैया, बड़ा मेहनत मजदूरी करके बटोरे रहे बाबू। अच्छा। बेफिकर रहा ओकरे लिए। देखो, हाँ। एक, दुइ, तीन, चार, एक, पाँच। ये 5-5 हजार का गड्डी है भैया, 25,000 है। देखो, ये सब भरा है भैया। हाँ यार, बड़ा बहुत मनई कह भाई। अब भाई एक जने जोखन रहे, उनका कई का आवे जात है। जोखन। हाँ, ये तो भाई, ये तो बिगाड़ू हो भैया, तू करे हो। हाँ? हमार ना बात हो तब, मैंने सुबह है। अरे यार, बहुत बढ़िया किहो भाई। नौवा का है? हमार चिरौजी। चिरौजी, 17 तारीख। तो वही डेटो में मिल जाई? वही डेटो में मिल जाई, हाँ, सही। 2 तारीख के अगले महीना। कितना है? 25,000। 25,000 भाई। 25 है, मिली इन्हें 50। 50, हाँ। चला आयो। कहाँ चला आए? वही ऑफिसिया पा। अच्छा। कंजुआ चौराहा पा। तोहरे ऑफिसिया पा, हाँ, हाँ। हेलो, पैसा धरो। तू तो जानते हो ना? हम तो जानी थे कायदे। अरे बहुत जन के कुहीर कट गए यार, यह चीज कही के। बड़ा पैसा धरे हैं। तब अब जोखन के भैया, यह करी थे, नहीं करन है। 50,000 के जोखन के भाई। अच्छा। 50 की से 1 लाख हुई ओके। जोखना बड़ा रुपया धरे रहा है। सदिया नहीं ठाने रहा। हाँ, बिहावा वाला पैसा डबल करबे है। हम कॉलोनिया वाला दे दिहन। कॉलोनी जोन पैसा पाए रहो, कल तू लगा दियो। सब हम चलो, डबल घर बनवाए, और का? जैसे आधा प्रधनवा ले ली थी। हाँ। और आधा पाए ना, हाँ। तो सोचन नात बात होए कराए ली और अपन 10 रोज बाद घर बनी, कौन खटका है? और बड़ा बनी। यह मतलब, चलो तब। तो चलो ठीक है। ठीक है ना? ठीक है, मिला जाई तो भैया, 2 तारीख के आइबे भैया। आयो, आयो, इनका आयो, इनसे मिलो और पैसा ले लियो, भलाई के सथवा चला आयो। चला आइबे, चला आइबे। अरे पैसा ना हो लिए का भैया। वो तो इन्हें लिए है, इनके ढेर है। ठीक है, हम तो अपन कमवा देख ली भाई। देखो, देखो। चलो। और क्या है कि बच्चे लिए? हाँ, और। है? मेरा मलिया कराई दी। चलो। रोको साढ़ू, रोको, रोको। ये है का करे रोक? पान वान खाबे हो? पनो खाई ली ना, और रमली नहीं हुआ, ढाबली धरे हैं। जय राम बिगाड़ू। जय राम। और का हाल है भैया? ठीक है। कहाँ रहे हो ऐसी? ऐसे चलाएन। अच्छा। हाँ। पनवा लगा दियो, हम थक गए, बैठे दियो। पनवा लगाई? पनवा दू ठो लगा दो। साढ़ू पनवा कैसे रे? तमाकू वाला खा भैया, हम कच्चा रुक जा, डलिया और आएगा, ये काट ली। हमार बांध दिहो। कार बांध दे। आन हाँ कामे हो। बताओ, हमसे काम रहा कोनो? तुमसे नहीं काम रहा। हाँ। खास मनई हो, पान पत्ता रोज खाई थे ही। हाँ। तो सोचा रहा कि पैसा को धरे इकट्ठा। पैसा तो धरे रहे, ये ढाबली का सामान वरान है। अभी ढाबलिया कचाए गए, हम तो कहते किराना कह ली, तो वही कहते पैसा बटोरी थे। ओहो, ठीक है। कुछ पैसा का जुगाड़ हो गया है। तो यही हुआ साढ़ू हमार। अच्छा। हाँ। और का हाल है भैया? कौनो कंपनी में ये काम करत हैं। अच्छा। पता नहीं कौन चीज है, पढ़े लिखे हैं, नहीं जानकारी है। तो पैसा डबल कर दिया था 15 दिन में। बात ये है मम्मा ना भैया, कि हम पैसा डबल करे वाला एक ठो बिजनेस चालू किया है। अगर तू हमें 1000 देबो तो 15 दिन में 2000 हो जाई, 1 लाख देबो तो 2 लाख हो जाई, जस करवावा चाहो। तब तो सही जुगाड़ है यार। अब खास मनई रहे तब बताएं, नहीं, नहीं बताएं। क्या दुकान? यही का हम किराना बनइबे, नहीं पान लगा लगा कुछ परवड़त ना है। तो हो जाई ना, पैसा लगाई दियो और डबल हो जाई। तब तो सही है बिगाड़ू भैया। बहुत बढ़िया है। तो का कहा तो ना हो? तब्बे तो तोहरे लगा आयन भाई हम। बहुत बढ़िया करे, हमें करवाए लिए। तमाम जने गाँव बसाए, मगर कोई लगे ना आए गए। नहीं, नहीं, हमें करवाए लिए, हमें जरूरत है भाई पैसा का। करा लियो। जन के होई गवा। दो जन का होई गवा है? हाँ। चिरौजी के भाई है। हाँ, हाँ, और जोखन का है। अच्छा। और तो करा लियो। अच्छा। हम हो लेके चार हो जावा जाई। तू रहबो ना अपना, तब का, तब तो सही है। लेकिन बिगाड़ू, एक बात जान लियो, कहूँ कुछ गड़बड़ तो ना है? बस कस गड़बड़? गड़बड़ के कौन बात हो मा? हैं? मने बिगाड़ू होता तो घर छोड़ कहाँ चला जाई है? हाँ, वो है। तब? नहीं जाना तो दादा हमरे। अरे तू परेशान ना हुओ। हाँ। जवन काम होई नीक होई, या रिश्तेदार होई, कहाँ जइहैं भाई भाग के? कहूँ नहीं, कहूँ घर नहीं। दुआर जानी, मेहरारू जानी, जनते हो साढ़ू हुआ। अरे भाई, वो तो तोहार साढ़ू है, तब जनते हो, वो काहे ना? तो ये बताओ, शुरुआत कितने से है? 10,000। फिर यार, जतना तोहरे हुआ है, हाँ। जतना दे दियो और डबल करा लियो। 15 दिन में जैसे 50,000 देबो तो 1 लाख हो जाई। 1 लाख देबो, 2 लाख हो जाई। अच्छा। अब जतना तोहार पहुँच होए, तो साढ़ू, जतना अपन करा लियो। ढाबले के सामान वाला वही कते पैसा है, देखो ई। कितना होई? रखे नहीं, नहीं होई कितना। अरे तो ढेर देखात। 30 हजार तो हइये है। तब का, 30 का 60 करा ले, किराना खोल दे, पट दे भाई। 60 कराए लिए, और ज्यादा जरूरी ना हो तो अगले 15 दिन के बाद 1,20,000 हो जाई। नाही भैया, एक चक्कर निकाले पे तो थोड़ा भरोसा हो जाई। चलो, मतलब, फिर, सही है, फिर हाँ। करवा ले भाई। हाँ, करा जाए। बगल हो, हटो हो, गर्मी लागत है। अरे, तो अभी 30,000 है भैया। बिगाड़ू तोहईं दी के इन्हें दी? इन्हें तो हमें का करे देबो भाई? तो उन्हें का करे देबो भाई, करी थम है तब। हले भैया। हमें से कुछ नहीं मिली। दे दो। ए, देखो यार, सबके कराई काहे नहीं? या। हाँ या। हो भैया, ये तो कई मनई भर डारे हो। ना, बहुत जन के कराए ना। कौन हुआ है? रमबली। रमबली। 30,000। 30,000 भैया। 17 डेट, वही डेट में सबका पैसा। वही डेट में, हाँ। 30। हाँ। 60 दिए एक है। तुरकंज जो चलाए चौराहे पे ऑफिस है। हाँ। 2 तारीख। बिगाड़ू भैया को तो पता है ना? हाँ, जानी थे, पता है। तब का सथन चलाओ जाई ना होई तो। अच्छा ठीक है भैया, नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। ठीक है बिगाड़ू भैया, हाँ? हाँ, ठीक है, ठीक है। डलिया खत्म है, तो ये काट ली। नहीं, काट लो। काटो, काटो, काटो। काट लो भाई, ऐसा पनवा लिहा ली थे, चाय वाय पिया जाओ, बनाए रख, बनाए रहा पनवा, तो आओ तो फिर ले जाओ। ठीक है। चैनवा खुला हो। तू तो नाहीं खोले रहा। अरे धा धा हो, तू बंद कर लिया करो सरिया जी। पैसवा ढेर होइ गया है ना, दिक्कत ही है। लो। हेलो, संभार के लिहा रे। चलो। आओ, चाहो पी लियो। तो यहीं चाय वाय पियत हो? यहीं पीते हैं, हाँ। तो वो किनारे पर रहता है ना, नेरे है। साइकिल घोड़ा ना है, पैदल चला आइत है। मंगाओ जल्दी, पिया जाए, निकला जाए, देर होत है। भैया चाय दे दो, दो। पैसा वैसा लिया, रात बिरात हो जाए, छोड़ लिए पे तो। पता ना डराओ, डराओ तो निपकाए दी चली। नहीं, चला जाए, तब खाओ। तो ये जैसे कैस आदमी रहता हारो, कैस आदमी रहे ये सब? खास हैं सब। रिश्तेदारी में आवत है दो चार जने कि वैसे हित व्यवहारी? गाँव के होए। हाँ। और बहुत खास हैं। अच्छा, अच्छा। हाँ, रिश्तेदार ले मजबूत खास हैं, जाने रहे हो। अच्छा। हाँ। एक बात है साढ़ू, राही बाटे में पूछन नाहीं तुसे हम, पूछ। कौनो दुविधा तो नाहीं है हो? पूछो, पूछो, हाँ। कौनो दुविधा तो नाहीं है? नाहीं, दुविधा कौनो नाहीं। नाहीं, गरीब मनई बझाए जो हम। कुछ नाहीं, कुछ नाहीं, तू एकदम निशा खातिर रहो भैया। हाँ। हाँ, डायरेक्ट आओ 2 तारीख के और सबका पेमेंट करवाई लिया आओ। हाँ। तो ना होए घरे लाव दे जाए। अरे, हम सबका प्लाटिंग करवाइत है, बिल्डिंग बनवाइत है, वही पैसा और नहीं तगड़ा। हाँ। तो पाँच-पाँच गुना हो जाता है, तो दुगुना दिए में कौन तकलीफ है? अब ओका तो तू जानो, हम का जानी भाई। कब वो हम ओकरे बारे में कुछ जनते नाहीं हन कुछ। यह रुको, बस तोहरो करवाई दी। वो तो उनके कुल के समनवा कहि दिहन भाई कि हमहू कराए हैं। यही लाने कि हम लइके गएन हैं, पूछिस तो ना कही कि हम कराए हैं तो कुल करौते। नहीं, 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 ना करौते, विश्वासे ना हुआ। तब यही मारे कहि दिहन कि हम कराए दिहन। नहीं, सही। वैसे कराए लियो तू हूँ, अगर तहार मना हुई तो अब से जब आए जाई पैसा तो विश्वास हो ही जाई, तो करवाए लियो। विश्वास के नाई बतिया है भाई, तू सारी बात जानत हो। छपरा घर है, उहे कोठरी बना है, वही में किचवा पुआइन नहात है, तमाम लड़के, मेहरारू। बेच डारो ना बगलिया वाला, जोन 2 बिस्सा है, और दे दियो, फिर ओकरे बाद बिगहा लिखाई। कुछ करे के पड़ी। का भयो, चाहवा कि चलिए अब? चाह दे दो भैया। तो और घर के हाल चाल, सढ़ुआइन ठीक रहती? जब हम तुहसे मिले थे तो सढ़ुआइन के तू जुरते पूछत हो। ना पूछी, तब्बो कहबो नाई पूछिन हाल चाल। जब फोन मिलाइबो तो कहबो सढ़ुआइन ठीक ही कि ना। अरे कई चक्कर बताई भाई कि ठीक ही, उमा कौन दिक्कत है? अरे फांसी लागत है तुम्हें बतावत बकचोदी। तो इतने महार हो तो चला आए, मिल लिहो, घरे चला आओ। गाड़ी घोड़ा नाई है यार, कोई दियत नाई हाली मंगनी उंगनी। हाँ, कौन मेर आई? गाड़ी घोड़ा हो तो अबलिक चार छह राउंड मार होई था। सही बात। तो घरे जाबो। का करत? हाँ? हमरे सढ़ुआइन। देखे ना रहा घरा। कहाँ देखे? जा भले मने, वहीं बैठी रही, जैसे मन किहिन कि आई, जैसे तू चल दिहे उठ के। डांटे रहे होबो कि आए है, उसे जाए के ना आए है। हमें तो शक रहत है यार, हम ना बेटा बेटा दी थे सबसे। हाँ। अरे बहुत लबर लबर के हराबो, अपने कैसे कहबो? जल्दी मारो चाहो जाए भाई, बहुत गर्मी लागत है। बड़ा छोट के कुछ लिहाज करो साढ़ू, तुहार उम्र बीता जात है, कब अकिल आई तोहरे, हम ना जान पाई थे। अरे तो बड़ा तू हो कि हम हन यार? चुप भाई, इधर आबो तू। बड़ी गर्मी लागे, खत्म हो गया, अब चली थे साढ़ू, हाथ मिलाओ, अब चली। जात हो? हाँ, जाई। तब घरा छोड़बो ना? अब घरा का जाते, ऐसे चला ना जाते, अब चला जाए, हम निकल जाए सर से। जाओ तब और का। जाई। अरे, पैसवा ना लाना घर से एको हम। हाँ? पैसवा ना लाना घर से। तो पैसवा ना लाना तो उधार कइ दियो ना। जैसे पैसवा हमरे है ना है, वह जौन है, जौन है, अब नगद नगद है भाई, 500-500 के, 2-2 हजार के, 1-1 हजार के, कहाँ से दे दी? दे दियो, उधारे कइ दियो। अब तो हो साढ़ू, का बताई, तोहरे घरे आने यहीं पे बतवात हो कि पैसा ना आए। जाओ भाई, और का करी? साढ़ू पाढ़ू सारे दिन भर दौरा के मार डारी सार, और चाहो हम ही पियाई, हरामी सारे के यानी कहाँ तक फाइट करत। नेट वैसे नहीं चलत है। अरे बिगाड़ू भैया, यहाँ तू का करत हो? यह बैठा रहन, यह गन्ना में देखा है ना, हम तो है घरा ही हेरत रहन। घरा का करे गए? गए रहन आज, तारकिया ना है का? कौन तारीख? अच्छा हो। हाँ, आज 2 तारीख ना है। बस, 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 ठीक है, तो बैठ जाओ। उन्हें से का फोन लगा के बुलाओ, चला, चला जाए। उन्हों लोग का बुलाई? हाँ, बुला लियो भाई, अब सभे का सथवे भर करे तो ना हुए, सथवे चला जाए सभे। लगाओ फोन, देखो का कहते। ये सब भूला है लागत जैसे। जखन नंबर देखी तो है तो। हेलो, कहाँ भैया जोखन? अच्छा, अच्छा, तो मोटरसाइकिल चलाओ, गाँव में बाहर आओ, जौन हमरे खेतवा लगा पुलहा बनाए बैठा हन। आओ, चली 2 तारीख है, दवाई दी पैसवा। बता दी, चिरौजू के यहाँ बुलाए ले हैं, चिरौजू के यहाँ तो बुलाए ले हैं। तू बाहर रहा, ठीक है, आओ। चलता आदमी चिरौजिया। बाहरे घर बनाया है तो कौन मेरू बुलाए ले? तब रहाई दी। लंडोस रहबो तू। फोन लगाओ, फोन लगाओ। का है बिगाड़ू भैया? बढ़िया है। मोटरसाइकिल ना ला? ना, मोटरसाइकिल में तेल ना रहे, ना ला पाए। हेलो, चिरौजी, कहाँ हो? आओ हमरे खेतवा लगा पुलहा पर। ठीक। बैठो। जोखन भाई, तू भुला ना यार, आज 2 तारीख के ना है। अरे हाँ यार, पैसा लिए ना चले खाए। अरे यार, हमरे दो गरीब आए, कब्बो। भैया। बहुत ईमानदार। जय राम। तोहरे सब तो यार भुला ना यार। हमरे याद ही नहीं, अरे बियाहे में बाजान यार, तब का करी? याद है ना, भुला और का हाल है तो? भुलाने ना रे भैया, गड़िया मंगनी रहा यार। दिना तो नराय के हुए दुल्हन के तोहरे हो। हाँ, दिना आए के। तो चलो जल्दी चलो, बहुत काम है। गड़िया भैया मांग के लेके आने बाबू, जल्दी चलो। और मशीनिया सही है? हाँ, सही वही करा भाई, खेतवा धनवा बैठाई। चलो, पैसा ले आओ, पेल के दूसर मशीन लाओ। अरे चलो, देखा जाए। चलो, घुमाओ गाड़ी, चलो फटाफट। अब रही केहू नेवता दिहो, चलो जी। अरे यार, हाँ। सबका पियल के खाओ। चलो। पियल के खाई। चलो, खाओ। बैठो, घुमाओ, ऐसी कहाँ जात हो? वो लेके यहरिया चलो, यहरिया, यहरिया। अच्छा। बैठो बिगाड़ू भैया। थाम के गाड़ी चलायो। अरे ठीक है बाबू। आओ भैया, आओ। चल। रोक भैया, रोक। चलो, चलो जी। यह हुआ भैया? हाँ हो। तो ताला लगा लाग गया। बोर्ड वोर्ड ना लगाए का रे, बोर्ड लगा। बताई हाल तोहरे लोग के हम, जस कहा चूतिया चूतिया रह जाबो। कौनो किराना के दुकान हो कि हर घड़ी खुला रही? गाड़ी खड़ी ही। और साढ़ू कौनो हमरे कमजोर मनई ना आए हैं भाई, मजबूत मनई हैं। देखी तो बाबू, चौपहिया खड़े आए बाबू। हाँ हो भैया बिलान दास, बिलान दास। पैसवा मिले यार, किराना के सामान लेके आई, भरी दुकान पूरा यार। बंद है भैया, देख। बिलान दास हो। अरे तो कहूँ गए हुए, कौन पता। हे राम भैया, ये बात देखो ही, अंदर आओ, है। अंदर देखे अंदर आओ भैया। अरे क्यों हुए ना? ये तो बंद है भैया, कुल ताला मारे हैं तब। आखिर इतना बड़ा ऑफिस कहाँ चला जइहैं छोड़ के? हमें तो टेंशन। ठीक है, पीछे के दरवाजा खुला है, ऐसा लगता जैसे टूटा है। पीछे के दरवाजा? हाँ। लड़के बाले हैं एको हो? क्यों ना है, न लड़के न बाले, दरवाजा टूटा, ऐसा लागत है कि जैसे कुछ चोरी वोरी अरे ये नहीं घर हुआ कि किराया भाड़ा पे हरे छोड़ के भाग गए? ये तो भाड़ा पर रहा भाई। अरे हैं? घर उनका लम्बे है, ये भाड़ा ऑफिस बनाए रहे। अच्छा। ऑफिस बनाए? हाँ। तब? लगाओ फोन भैया, देखो। फोन लगाओ भैया। लगाए हो, बाहर निकल आओ, भपकत है। लगाओ। अब साढ़ू होते, अब पंखा वंखा चलौते, तो पता ही नहीं है कौन दुनिया में गए बच्चोदी। लगाओ फोन, लगाओ। लागत है भैया बंद करके गए। अनसु बात बोलबो, जोखन हम फोन पाती कुछ ना लगाई लियो। हेलो, अरे लगाओ नहीं, तो। बिगाड़ू बे, बे, ई ना है। अरे ए, बात पहले रुक जा भैया। अरे जानी तोहार बियाह है, इतना काहे गरमात हो? धा धा मेहरारू खती। हाँ, लबलबियान है। अकिल नहीं हुए तोहरे जीवन भर। काहे? ये बताओ, मेहरारू कमी है आज के जमाना में? चूतिया कहूँ। तो बियाहो ना होत है, कौनो मेर के बियाह लाग है हमार। लगाओ, लगाओ भैया। बोलो। हेलो, उठाई लीन हो। हेलो। साढ़ू भाई, जय राम। जय राम, जय राम। और का हाल है? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कहाँ चला गयो तू? ऑफिस से अब तोहरे आए ना, हाँ? ऑफिस से अब आए हो, हैं? हाँ। अरे, तो हम तो बहुत दूरे चला आए। कहाँ? अरे भैया, हम हियाँ चला आए ना, आधे केरला के इधर ही हैं, तिरुवनंतपुरा। केरला? हाँ। अरे तो आए रहा सब है, जोखन ओखन। आए रहा, कौन चीज, का करे हो? अरे पैसवा जौन डबल करे के लाए रहा हो। यस पैसा? यस पैसा? हाँ। अरे, चिरौजिया के देवाए ना, मशीनिया खेत घरा में यहाँ, और जोखन के देवाए ना, सदिया रहा, रमलिया के ढाबलिया देवाए ना, पैसवा भुलाए गयो भाई। जा भला भाई, ये बताओ पहले। अरे बिगाड़ू बोली थे तो हो। अच्छा बिगाड़ू, हाँ जानी थे बिगाड़ू बोलत हो। अरे सुनबो बतिया हमार। हाँ। पैसवा पहले का हमारा जाते था? मने वो भाग के तो का करी? का में गए हुई? हाँ। का भो? अरे चिरौजा हैरान हमारा जात है भाई। सुनो हमार बतिया। हाँ। पैसवा डूब गवा जहाँ लगाए रहे, तब कहाँ से दे दी उन्हें, सबका कौन में टरकाए के भगाओ? ए भैया, हमें तो चक्कर आवत है। अरे भैया। दादा। बिलान दास, नाई ठीक परी भाई। हमरे चक्कर आवत है भैया। सुनत तो ना है क्यों? बात ये जवजिया क्या है? सिलो करे तो ना जानते, जानी थे कौन मेर सिलो। तो तुम्हें की कारा तेज करे का? तब मने ना जानते कौन मेर सिलो करी हो? अरे हम्मे बापा हमार मार डरी है, ढाबली पैसा रहा। अरे भैया, का बताई, हमरे ऊपर बहुत विपद है बाबू। आखिर हम नाई जान पाए थे बिलान दास, जब यस को धोखा रहा, तब तू हमरे लगा का करे रहा भाई, हमार जान बचावे। अरे हमरे नमवा रपोर्ट हो गया, घर वाला हम गिरो धई के भाग गए, ये अभी हम बसिंदा हो जाब, आई वाई नाई जिंदगी में, अभी हमारा आखिरी नंबर है, हम चेंज करे जाई। मने होके बेचारे सेवरी कैसे पार होई, वो बेचारा किराना दुकान खोले कार रहा, और एके जोखना के शादी कैसे होई? अरे बाबू बप्पा हमार मार डरी है, पैसा हमार दे दियो बतवा ले भैया। दुई बार, बोल दे। साहब नमस्ते। नमस्ते, अपने गाड़ी में खोद लो, हट। साले हरामी। राम हो ये दिमाग खराब है। अरे साहब, ऐसे कहबो? साहब। हाँ। अरे बहुत मुसीबत है भैया, काहे मेर करत हो बाबू, पैसा हमार दे दो ना तो हमें मेहरोग सौरिया कैसे पार होई बाबू? अरे, सेवरी पार होए में कौन पैसा लागत है हो? अरे यार, जानत हो आजकल डॉक्टरवा बिना पैसवा के छूते नहीं बाबू। अरे हम मर जाब भैया। अरे ओकर देख, बेचारे के शादी है। जोखना, सदिया कैसे पार होई जोखना का? जोखना। हेलो। हेलो। हाँ भैया, का में पैसवा मिली नाई? पैसवा फंस गए बाबू, नाई दे पाई। उल्टा ना कर, ऐसे ऐसे कह रहा हूँ। कैसे? बोल। पैसवा ना दे पाई, फंस गवा। कहाँ फंस गवा? अरे बाबू, ये हमें ना कहाओ। शादी ब्याह भाई तोरे सब अपने हिसाब किताब से कर लियो, अब हम ना आई पाई। बिगाड़ू जो तनी भर फोन होता हो। बिगाड़ू यही है, बताओ। सुनो बिगाड़ू, तनी भर हैंड फ्री तो अब ना है। अब एकर स्लो करे ना जानित है हम। तो सुनो बतिया हमार। हाँ। साथ कायदे से वहीं से चला जाओ ना, वहीं छापा पड़े वाले पुलिस वाले, और पे गड़िया में डंडा पेल दे वही सिपाही के सबके तो। पुलिस वाले? वो साढ़ू, हाँ, वो साढ़ू तो बताए दीत है, छापा पड़े वाले, बहुत जन के खाए रहन। अरे, घूम घूम वही आवत है पुलिस वाले। आपा छापा छोड़ बिलान दसवा, ये बताओ इन्ने लोग से कैसे जान छुड़ाई हम? तू जानो, तहार काम जाने, हम फोन रखी तभी तू मने सारे तू फोन कैसे रखा थी रे? काट दी। ले फोन। फिर से लगाओ, फिर से लगाओ, लगाओ तो। ले भैया। लगाओ ही। आपके द्वारा डायल किया गया नंबर। अरे हम इन्हें मारी डारब, छोड़ब नाई। भैया। हाँ। फोनो नहीं उठाई। लेओ। कबर के अंदर से बाहर करत है। बिगाड़ू भैया, अरे का हुई? हम तो ये नहीं जानी थे बिगाड़ू, हम बिगाड़ू काटो फोन रखो। अब बिगाड़ू का जाना था? बिगाड़ू हमें तू ही चाहिए पैसा बचा तो ना जाने। सुनो जोखन। तोहार साढ़ू है, तू ही लेके आयो रहा। ए, अब तू मेहरारू वारू ना ला पाइबो, चलो जाओ। बहुत मेहरारू बिना कुछ माता रहे, चलो भागो। नहीं तो उनका जनवा ले लिया हम बिगाड़ू। के कहे? हमार जनवा ले पैसा हाँ, तुम्हारे जनवा ले। सुनो, हे चिरौजी, सुनो बतिया, है तासो ना। सब दिया लगी हम तो बिगाड़ू भैया पहले बताएं कि बप्पा हमार बहुत खतरनाक है। और हम तो बप्पा तोहार खतरनाक है, का कहे ले बिगाड़ू का है? पूछे ना रहा बप्पा, दे देन, हम तो कहन 15 दिन बाद मिल जाई। तभी काव करत है तोहार साढ़ू? किराना दुकान बाद में कह लियो, कहूँ भागा जात है, तोहार उम्र घटा जात है। अरे तो बियाहवा कहाँ बाद में होई? ओकर बियाहवा, आखिर तो बताओ, हमरो तो लइके चला गया था, का करी, कहूँ चल जहर माहुर खाई ली, मर जाई, का कर? मिला रहे हो तू। का मिला रहे? मिला रहे हो। मिला हो तो इसी भाई। तब तो का भगाए दियो है। हम भगाए दिया ना। हम कुछ ना जानी थे, जानो? चिरौजी चुपाए मारे रहा। तो चाहिए ना तो अब्बे बहुत बुरा हो जाए, तो कह दिया ना। आखिर तो हमरे कह दियो रहा, हमहू जानी थे, मगर ऐसा नाई जाने ना कि इतना नात बात हम ना जाने कितना तू लुटवा देबो यार। का बताई यार, तोहरे लोग काहे परेशान किया हो, मैं ना जान पाए थे, हमरो तो गवाह है। बिगाड़ू हो, हम कुछ ना जाने, पैसवा तोही दिए परी, तोही बला बला कुल का लेके आए रहे हो, हम ना जाने, ये नहीं पकड़ के मार लियो, हम तो कही थे। हाँ, बिगाड़ू को मार लियो, बिगाड़ू को जान ले लियो, पैसा पाए जाबो तोहरे। हम कुछ ना जाने। हाँ। पैसा तोही आए, काहे लिखवाए? ये बताओ, हमें मार डारो ही। ते मोबाइल दे। पैसा पाए जाबो? ते मोबाइल दे। मोबाइल। मार कैसे ना? तू लगाओ फोन। ई कौन मेरे? नहीं, फोन उठा था, उठा इस कौन में बतवान सुने तोहरे लोग? सुने तो तोहार साढ़ू ई में कौन में करिया, ऐसे हो जाई? आखिर जब साढ़ू सढ़ुआइन पैसा दे हमार। अरे यार, सुनबो बतिया हमार। इन्हें पहले बैठा पे। सुनो बतिया, ऐसे बैठा। बैठो, बैठो पहले। देख चिरौजिया, घर के हम फूंक देब घर आ सार बिलाई जब नाधा हो जाबो। हाँ। मने हम लेके रखे ना, सौरी पार करा के तू हमार पैसवा खवा दियो। क्या ना कौन ना हो, तोहार साढ़ू राजो क्या ना के रहा। तो सौरी नॉर्मल करा लियो घरे। कहाँ गई बोला ले? बिना देखो, एक बात जाने हो, लागे ना पावे। हम कुछ ना जाने। ए, जोखना रुक रे। रुक बे यार। कैसे? कैसे रुकी? रुकब का ना है, हम ना रुकब। तब का करबो? हमारे रुपया देवाओ, बाकी हम कुछ नहीं। मारब ऐसे भुवन मन फूट जाई। रुपया देवाई? हमारे रुपया देवाओ। तो कहाँ रुपया देवाई? हम कुछ ना जानी थे। तो पकड़ के से चढ़ लिए तू। सुन चिरौजिया। पैसा तीन जने हो, सुनो, तीन जने हो, हैरान ना करो, हमें मारे कुछ नहीं पाइबो। चलो, हम कौनो जुगाड़ करी थे तोहरे लोग के। कौन जुगाड़ कर? पैसा दे। कौन जुगाड़ करा? कौन जुगाड़ कर? अब बिलान दसो खेरा पहले। बिलान दसवा का तो केरला भाग गए। अरे तो केरला हम ना जाए पाई। तो ओकर मेहरवा से चलो मिलाओ ना तो। मेहरवा से मिलाई? तब और का, तार सढ़ुआइन जे। आखिर वो नहीं तो खाइन होई पैसा। एकरे चिरौजिया सारे दुई पैसा कक्किन लाए है। किचकिचात का ही रे? ए, हाँ? आज ऊपर चल। ये बताओ जोखना हम्मे, हाँ। वो जब गई होई तो मेहरवा नहीं लेके होई? तो लेके होई तो सार तो दांत का पीसा। तो कहाँ मेहरवा छोटी मिली? सार ओकरे बाद पैसो खवाओ, ओकरे बाद में दादागिरी करत हो तू। ए, दादागिरी करी था, बड़ा सरिया। ए, ए भैया, पैसा वो लुटवा दी ना, सढ़ुआइन का कितना महात है, देखा तो इनके। ये मिलके करवाए हैं और कुछ ना, ये खाली पूरे मिला है। सुन लियो। हाँ। रमली, हाँ। सीधा एक बात, तोहरे लोग टेंशन ना लियो, हम उनसे बिलांदा से मिली थे, अगर नाहीं मिलत है तो रिश्तेदार है, खेत बेच के दे दिया तोहरे सबका। कुछ भी करो, पैसा हाँ। चाहिए, नहीं तो जान लो तोहार तो जौन हाल होई ना, कि केहू के हाल भय ना होई। है हमारे का जाने रहे हो। और उन्हें जो यहाँ पाए गए ना, उनके सार के हम दरिया बोछे बीन लिया, एक ना छोड़ब उनके मुंह में। लियो चाहे चाट लियो, उसे नहीं मतलब। हाँ, उन्हें वो मार मारब के घा जाइए सार। ओकर बेचारे के शादी कैसे पार होई? कल लड़का पैदा हुआ वाला का कैसे? हमार दुकनिया। दुकनिया? हाँ। दुकनिया कहूँ को उठा लेके ढाबले तोहार? ढाबले ना उठा लेके, दुकनिया का कुल खतम ना आए बा। तब का? मार सारे के, मार। देखो, मरबो तो एक बार नाहीं दिया। नहीं, मारो ना। हम तुहीं से लिया पैसा, हाँ। खड़ा रहा, अगर मार दिहो, अब मारे जो चार छह हाथ ठीक है, अब अगर मार दिहो, 1 रुपया नाहीं दिया भाई। कान खोल सुन लियो। पैसवा देबो तू, चाहे जहाँ देबो, हमें कालिन पैसवा काम है। सारे पैसा दे, चल देबो। पैसा दे दिया तोहरे लोग का हम। पैसा चाहिए। हाँ, बात चलो। तो कहिया देबो? 11 तारीख के सदिया का बताई दी थे। 11 के? हाँ। तब ले लियो तू 12 बार, 12। अरे भैया, काल तक 11 तारीख के 10 का चाहिए पैसा हम। अरे तो टार दे तू रोज भाई। काहे टार दी? दिन धरा है, टार दी वो का? चल इंतजाम कर दे, तोर पहले दे दिया। और हमार वाला, हमार कब देबो? तू हाँ रुके परी कुछ। ई का है? ऐसा है। तो इनके रोक दियो, इनके तो डिलीवरी है। अरे तो डिलीवरी ना पार हुआ सर, तो दुकनिया, धान धा दुकनिया खत्म करे। ए, एक महीना बाद जो ये पैसा के इंतजाम करा और कुछ नहीं। एक महीना बाद डिलीवरी कराए ले है। मारब गिर जाबो अब। बे, यहाँ आपसे हम लड़बो से। चलो, का कहा था, हम ना, चलो, चलो, जाओ, जाओ। चलो, मैं घरे, घरा ना ले जाबे सारे चिरौजिया, के घरा ले जाई रे हरामी सारे? ना लेके जाबो, पैदल भगाओ सारे के।